उन्हें बताए देई कि हमार भैया भाभी हमरे खातिर लड़िका खोजिन ही और हमार बियाह तय कइ दीन ही। हम कैसे उनके बिना रहबै दादा? हेलो, हाँ जी, का करत हो? अरे का भयो हमार डार्लिंग, काहे इतना परेशान लागत हियो? अरे हम तुमसे का बताई जी, हमार भैया भाभी हमार शादी तय कइ दिहिन ही। या हमार डार्लिंग, ई तू का कहत हियो? कैसे तोहार शादी तय कइ दिहिन? बिना तोहरे मर्जी के, बिना तोहरे राजी के तोहार ऐसे शादी तय कइ दी, हाँ? अरे हम का बताई तुहे जी, जब से हम सुने न इतना हमरे टेंशन है कि हमरे खाना नाई खवात है, हम कैसे तोहरे बिना रहबै? तुहे हम नाई पइबै तो हम जहर खाए के फसरी लगाए के मर जाबै, लेकिन हम दूसरे जगह शादी नाई करबै। अरे तू ऐसन काहे कहत हियो? हम तोहरे बिना रह पइबै कि तू हमरे बिना रह पइबू? ऐसन नाई हो सकत है। हमरे अलग नाई होबै, हमरे एक होई के रहबै। और ना हुए तो चलो हमरे बिहान चली शिव मंदिरिया में और शादी कइ लेई। अरे ई कैसे? एक तो हमार महतारी छोड़ के हमें चली गई बचपने में, आ हम कैसे शादी कइ ली तुमसे जाए के मंदिरिया में? हम भैया भाभी के इतना इज्जत करीलन, तो हम दूसर शादी ऐसे कइ लेई तो का लागी हमरे भैया भाभी के? जब तू ही नहीं राजी हो, तब जाओ शादी कइ लियो दूसर, हमें का करे क है? आ नाई मिलबू तो हमहू महक जाबे जहर खाए के या फसरी लगाई के। जाओ तू कइ लियो शादी जहाँ तोहार भैया भाभी करत है तहाँ। ये नाही जी, जो हम नाई पइबा तुहे तो हम मर जाब, लेकिन हम दूसरे जगह शादी नाई करब। हम बहुत मजबूर हन जी, हम का करी, हमें तो कुछ समझ में नहीं आवत है। अरे, तो एमहन सोचे वाली कवन बात है? चलो कही था, चलो शादी कइ लिया जाई, और एक दो दिन रिसियान रही, ओकरे बाद तो मानी जइहैं। तू ठीक कहत हो जी, आ चली हमरे सदिया कइ लेवा जाए। आ लेकिन का करी, हमरे भैया भौजी के मुड़िया नीचे हो जाई, लेकिन अपने प्यार के पावे के लिए कुछ करे के पड़ी। अबहिन के आइब ना लाइन पे, अबहिन के आइब। आ चलो बिहान हम 11 बजे आइब, और 11 बजे तू पहुँच जायो शिव मंदिरिया पे, और वहीं दोनों जनी शादी कइ लेवा जाई। ओकरे बाद जाए के और तोहरे भैया भाभी से आशीर्वाद ले लेवा जाई। हाँ, हाँ, तू ठीक कहत हो। ठीक है, हम बिहान पहुँच जाबे, लेकिन तू लेट ना करे, जल्दिए आयो। ठीक है, अच्छा, फोनवा रखी था, और जाई था, हमरो बहुत तेज औंघाई लागत है, और तनी भर हम सोए लेई। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है, रखी था फोनवा। ए भैया भाभी, हमें माफ करो, हम नाई रह पाइब उनके बिना, हम नाई जी पाइब, हमें तो सदिया करे पड़ी, नहीं तो हम मर जाब उन्हें नाई पाइब तो। उन्हन के मनपसंद के लड़का हमें नाई पसंद है, तो हम कैसे जबरदस्ती शादी कर लेई? लो डार्लिंग, हमन के तो जयमाला पर है, अब मांगिम सिंदूर भर के, अब पूरा कइ दी तोहार सिंगार। अरे जी, हम सदिया कइ के बहुत गलती करेन, बहुत हम पछताइत हन, अपने भैया भाभी के नाई बताएन, आ चुप्पे से शादी कइ लिहन। ये तोहार भैया भाभी तोहरे मनपसंद के लड़के से करते नहीं रहे शादी, तो काहे तुहे कवन टेंशन है? हम कौनो तुहे दुख तकलीफ देबा का? नहीं जी, तू हमें कौनो दुख तकलीफ नहीं देबो। हम भले तू गरीब हो, लेकिन अंदरवा से दिला से एकदम धनी हो। हाँ, आज हम तुहसे वचन खाइत हन कि तोहरे दुख सुख में हरदम तोहार साथ देबे। ये कितना बढ़िया बात कहे जी कि हमार अंदरवा से दिला एकदम खुश होइ गया। कब्बो हमें तू महसूस न दियो कि हमार भैया भाभी हमरे लगे नाई है। माई तो बचपन में छोड़ के चली गई दुनिया, लेकिन हमार भैया भाभी महतारी बाप रहे। अब तो हमें वैसे माने जाने। ये तू उ कुल का टेंशन ना लियो, उ कुल का तू तनको फिकर ना करियो, हम तुहे कौनो चीज का दुख तकलीफ नाई हुए दियबे। चलो, चली तोहरे भैया भाभी से आशीर्वाद ले ली। हाँ, हाँ जी, तो ठीक कहत हो। चलो, चली भैया भाभी से आशीर्वादवा तो ले ली। ये बुलाओ, बुलाओ अपने भैया भाभी के। ए भैया, ए भाभी, कहाँ ही हो? ये का भय बहिनी, का भय, कवन काम है? ए भौजी, तनी बहरवा निकल के अउतियो। अरे बहिनी, ई हम का देखी था दादा, कि हमार अखिया दादा चौंधिया आई गए। ए भौजी, अब बड़की भौजी कहाँ ही? अरे, अरे, अरे बहिनी, ई हम का देखी थन? ई अपने अखिया से सही देखी थन कि हम मने सपना देखी थन? अरे भौजी, तू सही देखत ही भौजी, हम शादी कइली हन भौजी यही से। हाँ? अरे, अरे बहिनी, तू ई का कहत हिउ दादा? मारी अपने भाईवन के इज्जतिया माटी मिलाई दिहु बपई। अरे बहिनी, तू ई का करी दादा? अरे बड़की दीदी, आओ दादा, देखो बहरवा। अरे, अरे या बड़की दीदी, तनी बहरवा आओ दादा। हाय देखो अपने बहिनी के करामात। अरे, अरे, हम ई का देखी थन? ई का देखी थन बहिनी? ई का तू कह के आई हो? अरे, अरे भौजी, हमें माफ कर दो भौजी, हम इनसे शादी कर लिहन, इन्हें हम बहुत चाहत रहन भौजी। अरे ये छिनरी भतार काटी, ये छिनरी, ते इहे कुल करे लायक रहि गए रे छिनरी, ये छिनरी, तोर महतारी तो तोका बचपने में छोड़ के चली गई, और ते हमन के जियरा खइहे से रहे, और ते दे दादा हमन के इज्जतिया माटी में मिलाई दिहे। अरे, अरे भौजी, ना हम्मे गरियावो भौजी, हम इन्हें बहुत दिल से चाहत रहन भौजी, वही से इनसे हम सदिया कइ लिहन। हमार जहाँ तोहरे देख के यार ही, हम्मे नाई पसंद रहा, हमरे मन के नाई रहा, तो हम कैसे वसे सदिया कइ देई? अरे भतार काटी, इहे कुल दिन देखावे खातिर ते रहे, आ तहूँ अपने महतारी के संघरिया चली गए होते, तो बढ़िया रहत, आज ई दिना तो नहीं देखे परत। ए भाभी, काहे गरियावत हो? एन्हा हम कौने चीज में एन्हा कमी राखब? एन्हा कुल चीज से एन्हा हम हंसी खुशी से राखब, एन्हा कौनो चीज के कमी नाई होए देबै। अही जुरू पूत, इही खातिर तू हमरे घर आवत रहो, इही खातिर हम नाई जानत रहन दादा कि जौने थरिया में खाबो, वही थरिया में तू छेद करबो। इतना बढ़िया घर दुआर लड़िका देख के आवा गए, राज रानी बन के रहत हो, ई मंगनवा के संगरी जाबू भतार काटो। अरे बहिनी, मारी हमन के इज्जतिया तू तो माटी में एकदम मिलाई दिहु दादा, एकदम माटी में मिलाई दिहु हमन के इज्जतिया। हमरे तो कहूँ मुँह देखावे लायक नहीं रह जावे। अरे भौजी, हम्मे आशीर्वाद दे दो, बस हम चली जाबे तोहरे घर से। हम्मे जौने पावो तौने ना सुनावो, हम्मे यार बहुत खुश रखिहैं। छिनरी जा, काकरे का आशीर्वाद लिया है रे छिनरी, जहाँ गरहे वहीं जाते नहीं, काकरे हमन के घर आए देखावे। भैया मार के चली जायो हमरे घर से, इज्जतिया पान चाहे तो, नहीं तो अब जहाँ तोहार भैया आए ना, तहाँ भी छपक दिहैं दोनों जने के बगदवा से। दादा, हमरन का मर्दन का इतना टेंशन है कि अपने बहिनिया कैसन घरे करी कि केहू कहे ना पावे कि हमार महतरिया नहीं तो भाई सदिया नहीं बढ़िया घर करी। ये नहीं देखो छिनरो के, गहिन ही मंगनवा के संगरी शादी कई के चली आई ही। इन्हें कौनो फिकरे नहीं है छिनरो के। आ छिनरो गहिन इतना मर्द आसी रहिन कि मर्द खोज लिहिन मंगनवा के। अरे भाभी, अब जवन होई गया तवन होई गया, अब गलती के माफ कर दो और हमन की आशीर्वाद दे दो, हमरे जाइत हन दोनों जने। अरे जरा फुज्जा, ते का करे हमन के घरे आई ही रे, जाते नहीं लेके जहाँ से आए तहाँ से। आज के बाद हमरे दुआरी पे कदम रखे कोशिश करे भन्ना, जानो अब तू हइये नहीं हो हमन के लिए, अब तू जानो मरी गई हो। अरे भौजी, ई नियर ना कहा भौजी, हम तोहन के बहुत इज्जत करत रहन भौजी, लेकिन का करी, अपने प्यार के हम कंट्रोल नहीं कर पायन। नहीं कंट्रोल कर पाए तो जाते नहीं, अब जवन चाहत रहे तवन पाई गए, अब जाते नहीं लबलसवा मार, अब जाते नहीं मलगब्बा मार, अब का करे हमन के घर आया है, अब देखावे खातिर आया है हमन के घर। जब इज्जत तोका इतना ख्याल रहा, तो नाही का होते भाग के शादी कर लिया होते और रहते अपने घर में इज्जत से, और जहाँ तो शादी ब्याह कर दिया जात, वहीं चली जाते। भौजी, एक दाई माफ कर दो हमार भौजी। जा भतार काटो, हमन का दरवाजा तू आयो ना अब। अब भैया भाबू लोग, वीडियो पसंद ना हुई तो लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो और कमेंट में जरूर बताई वीडियो कैसन लाग।